हाय रे मोरी मैया रे, दादा रे दादा, यतना गोभी बड़की जिज्जी खेतवा में, बाप रे बाप, अइसन गोभी तो हम देखबै नाई करेन दादा। अरे ये ललका बहिनी, रुका हो। अब भागो बहिनी, तू तो हमें डरवाए दिहु। हम तो कही बड़की जिज्जी आई गई और कहियो दिही नाई एक्को गोभी, और तू आज पिछवा से एतना कस के गोहरायु, हम डराई गएन दादा हो। गोभी मने बताओ, हमें डरवाए दिहु, कहूँ मटका आए गए होती तब तो हमार तो हालत खराब होइ जात। यस डरवावे के चाही तुहैं। नाही हो ललका, हम अइसन नाई कहत रहन डरवावे उरवावे के, लेकिन अब बोलाएन तब तू डराई गई तो हम का करी? जिंदगी में तो कहियो चोरी करे नाई है, लेकिन आज गोभी देख के दादा लालच लाग गए। लाओ जल्दी जल्दी गोभिया तोरी के लइके भाग लियो। चोरी तो हमहू नाई करेन दखिनहा कहियो, लेकिन बड़की जिज्जी चोरी करे पे मजबूर कइ दिही। दियत नाई ही, एतना गोभी लगाए ही, एतना गोभी लगाए ही, लेकिन कहियो दिही नाई कि अच्छा हले हो ललका, तुहू देख दुई चार गोभी लइ जाओ, सब्जी उब्जी बनाए के खाए लिहो। बाप रे बाप, एतना गोभी, एतना गोभी, लेकिन बड़की जिज्जी यस छुपाई दादा, लेकिन आज गोभी लइके जाब सब्जी बनाइब। मने एतना वह हमरेन से छिपाई, एक ठो दुई ठो गोभी दइ दिहे होती तो का वनके बिगड़ जात दादा। लेकिन आज ही ललका बहिनी, आज इनका गोभी छोड़ा नाई जाई, आज उखाड़ के लइके जल्दी जल्दी चलो तूर के और लइके चलो सब्जी बनाए खावा जाई। हाँ दखिनहा, तू ठीक कहत हियो, जल्दी जल्दी लाओ तूर लेव लइके चलो, नाई कहूँ आइ गई बड़की जिज्जी, तब पहिले पहिले दाईं उनके खेते में जिंदगी में पहिले बार तो चोरियो करित बाटी, अब पकड़ाई जाब तो इज्जत पानी उतार लीहैं बड़की जिज्जी, यक्को करम छोड़िहैं नाई। चलो बहिनी, तूरी उठा एतना कुल गोभी और लइके निकरो जल्दी, नाई कहूँ बड़की जिज्जी आई, तब यक्को करम छोड़िहैं नाई दादा। हाँ बहिनी ललका जिज्जी, जल्दी जल्दी चलो, अब तूरी लिहे हू लइके निकल लेव, अब देरी ना करो तनिको। या बहिनी, हमरे खेतवा में कइसन हल्ला हुअत बाय, चलि के देखी कि ये हुआ हमरे खेतवा में। अरे यक्को मिनट चाहो पानी नाई, कुल पिए देती, जइसे घरे पहुँचो तइसे कुछ ना कुछ बवाले हुअत है। घरे जाइत है तब खेते में पता लागे कि कुछ ना कुछ होइ जात बा। अब चलि के देखी खेतवा में का हुअत बाय। किए हो, हमरे खेतवा में किए हुए? केकरे डर नाई लागत है दादा, दिन दहाड़े चोरी करे आए बा, किए हुए? और केकरे एतना नाई डर लागत बा, मने हमरे खेते में तौने पाही चोरी करे? किए हुए भतार काटो, आई गए, रुको। अरे ललका जिज्जी, जौने बात के डर रहा उहे बात होई गए। लागत है बड़की जिज्जी आई गई का? कुछ करे के परी, नाई तो आज ही यक्को करम ये छोड़िहैं नाई हमार दादा। ठीक कहत हिय दखिनहा बहिनी, अब कुछ न कुछ षड्यंत्र रचे के परी, नाई तो दादा आज ही बेइज्जते कई डारी मटकी। पहिले पहिले दाईं आए है एकरे खेते में दादा गोभी चोरावे, और मारी पूरे गांव भरे में बोल डारी कि रोज हमार गोभिये चोरा चोरा लइके जात रही। यक्को करम छोड़ी नाई मटकी, जिए लायक नाई कहूँ छोड़ी, मुँह में करिखा पोतवाए के मानी। तोहरे ही दोनों जनी हो भतार काटो लोग हमरे खेते मा गोभी हमार चोरावत हियो। ललकी, या ललकी, या दखिनाही, दखिनाही, या ललकी, ललकी ये, या भतार काटी। ई तो दादा बोलते नाई ही कौनो। ललकी, या ललकी, दखिनाही, या दखिनाही। का होई गे दादा, इनरे बोलते नाई ही। या ललका, ललका, या ललकी, काहे नाई बोलत है रे? बोल, का भय? ललकी, या दखिनाही, दखिनाही। या भगवान, इन्हन का का होई गए? बोलतै नाई ही कौनो। हमरे दौरायन मारे कती, अरे हमरहिन के पीटी के चला गइन दहिजरा का पूत, मोट मोट रहिन दादा। अरे बड़की जिज्जी, ललका बहिनी तो होशिये नाई आवत बा, अइसन मार मार दिहे हैं दहिजरा का पूते। अरे दहिजरा के पूत कवन रहीन हमरे खेतवा में, अउ आई के गोभी उखारे लागिन, ओकरा तोहरे लोग दौराई तो तोहरे लोग के मार दिहिन। कौने कौने गाँव के रहीन दहिजरा के पूत, उनका खटिया निकरे, उनका भगवती माई वन्ने अब्बै लूट के लइके जाए। मने बताओ, केउ जे चोरी करे अउ हल्ला गोहार करे, तेका मार के चला जइहैं दहिजरा के पूत। अरे चिन्हत हिउ बहिनी, कहाँ के रहीन, कहाँ के नाई रहीन? या ललका, ललका, अरे उठो बहिनी, उठो दादा, उठो। अरे मोर बड़की जिज्जी, का कही? अरे आइन कुल तूरत रहीन वही वहरिया से, हमरे कहन, "पकड़ो, पकड़ो, गोहार लागो, गोहार लागो।" अरे दादा, पकड़ि के हमरहिन का जवन मारी ही खेतवा मारिन मोर बड़की जिज्जी। तोहार गोभी बचावे के चक्कर में दादा, हमरन का माथा वाथा कुल दहिजरा का पूते फोड़ डारिन दादा। अब का करी? अरे हम तोहार बड़की जिज्जी गोभी नाई बचाए पायन दादा। अरे एतना मारिन, एतना मारिन, हालत खराब होइ गए, उठे के हिम्मत नाई है मोर बड़की जिज्जी। अच्छा चलो बहिनी, जवन तूर लिहिस, तूर लिहिस, ज्यादा जवन तूरे बा बटोरि के लइके चलो। मोर बहिनी मारिस दहिजरा का पूत, हमरे सखी लोग के मारिस, मूड़ ऊड़ फोड़ दिस। कवन रहा दहिजरा का पूत वो, ओकर खटिया निकरे, ओका भगवती माई अब्बा हेंगा के लइके जाए दादा। मने यस मार दिहिस, यस मार दिहिस, दुइ चार ठो दहिजरा का पूत गोभिये लइके गए होत, लेकिन मारिस काहे? अइसन मारे के चाही दहिजरा का पूते के। अरे बड़की जिज्जी, कहो कही ओकरे दारहिम दहिजरा का पूत ओकर खटिया निकरे। मोट मोट रहिन दादा, अइसन मारिन मोर बड़की जिज्जी कि मुड़वा उड़वा फूटि गए। चक्कर आवत बाय मोर बड़की जिज्जी, उठे भर का दमवा नाई रहि गए मोर बड़की जिज्जी। तोहरे गोभी के चक्कर में हम कहन गोभी तो लइ नाई जाए देब, चाहे ही मारि नाई हम्मे काटि डारो आज। बड़की जिज्जी हमार बड़े मेहनत से गोभी लगाए ही, अउ ओका हम अइसे जाए नाई देबै। अरे मोर बड़की जिज्जी, काव कही तुहसे दादा, अरे हम्मे तो कम मारिस दादा, ललका जिज्जी के बहुत मार दिहे बाय, मुड़िया उड़िया फूटि गए बाय दादा, उठे भर के वनके दम रहि नाई गए। अच्छा चलो बहिनी, जवन होइ गए तवन होइ गए, का करबू? अब चिन्हत उन्हत हो तो बताओ, आज झिनकू के बप्पा आवे तब है हम पता लगवाई किया हो दहिजरू के पूत हुए मारि के चला गइन है दादा, गोभियो खा। बोल रे कलुआ बोल, सब्जी सब्जी चिल्ला। हमरे भूख लागी है। अबे दहिजरा के पूत, अबहिन खाए के निकरता हो घरा से। हमार छोट के पेट है, तोरे नाई कोनो बड़क के थोड़े ना है कि ढेर के हमारे। तुहार इन्हीं धरा बा, तुहार बताई था जौन हमार पेट से छोट बड़ा निहारत हो। ले सब्जी, ले लो सब्जी, बहिनी, दीदी, काकी, नानी, दादी, मुआ, फुआ, सब ले लो सब्जी, हरियर हरियर, खेतवई का तुरंते उखारा। बाबा ले लियो, दाई खरती, बप्पा ले लियो, माई खरती, बहिनी ले लियो, भैया खरती, हरियर हरियर सब्जी ले लियो। अम्मा, तब 10 रुपया देबो हम्मा? हाँ, पहिले बिकै दियो तब दियब, बोहनी होइ जाए दियो। अरे माता जी, सब्जी कैसे देहु? हाँ, हाँ, हम तो माता जी होई, तू अबहीं धरती गिरा होई। अरे माता जी, काहे गुस्साए गयू? तुहैं भगवती माई लइके चली जाए, मने हमरे ले दुई गुना उमर तहार बाटइ, और तनिको सहूर नाई है, तमीज नाई है, तू हमका माता जी कहत बाटेउ। अरे हम तो सोचा रहा कि आएन है तो कुछ खरीद ले, लेकिन तू इतना टेढ़ बोलत हो, तोरे यहाँ सब्जी के खरीदी? जाओ घरे बैठो तू, का करे सब्जी बेचत हो? ए, तोहरे ही खरीदे बाजार नाई लागत है, जानेउ कि नाई? तू जाओ घरे अपने बैठो, तोहरे बाप के जगह जमीनी नाई बेचित बाटे, जानेउ? हे, बाप ले तो चढ़ू ना एक बार, तू जान लिहो। वाह, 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 अच्छा, तू हमका माई बनाई दियो तो बनाई, और तोहरे बाप ले कहिए तो बड़ी मिर्ची लाग गए तोहरे। धरे रहो तू आपन सब्जी, हम जाए अगले दुकान से ले लियो, भाड़ में जाए तहार सब्जी। भाड़ में जा तू, तहार खानदान जाए, तहार नाती पोता, बुआ, फुआ, सुआ, सब है जाए तहार, जानो, गाँव गढ़ी, टोला मोहल्ला तहार भाड़ में चला जाए, हम काहे जाई? मेहरारून के मुँहे लागे बेकार है। हाँ, हाँ, तो तुहे मुँह लगावत के है, जाओ भागो यहाँ से। मम्मी, आज तो हम पाए हुए हैं 10 रुपया। तब का करी रे, जब ई मेर गहकी आवत है टेढ़ मेढ़ बोले वाला, तो कौन मेर ना सब्जी बेच मिली? अरे ललका, ई का हो? हम बेची थे, हमरे पास नाई खरीद गए, बाजारी में से खरीद लायू नहीं। आई जाओ हमारे जिज्जी, आग लागे धुआं फूटे। ई का बोला था, जनती नहीं, लाई लाई सब एक एक झोरा से दई दई जात है हमारे जिज्जी। ये लइके आवत रहन तो का देख के का बेच दियो। आई बहिनी, ढेर होइ जात है तो मिनहा कई दिन करो। अरे हमारे जिज्जी, एक जने हुए तो मिनहा कई दिए, 50 जने है, 50 झोरा लाई आई, केका केका मिनहा करबो जिज्जी? और न लियो तो गुस्साई जात है। तो हम तुहें देखें तो हम कहन लहाओ जिज्जी के दई दी, कैसे एक झोरा हमरो बेच दिया करें रोज, तीन चार झोरा, और बाकी कुल खर्चा में चला जात है। हाय रे हमार मैया, जाओ ललका बहिनी, जाओ दादा। अरे जिज्जी, एक जने के जो केहू के मना करो ना, तो पूछिए कि मने केहू लायक दई गए रहा, तब किया जाए कहे जिज्जी। सब जानत है जिज्जी कि वनही के भरोसे है, अब केहू के भरोसा नाई है। करिया भतरा गाड़ी, यह आधा उमर बीत गए तोकर, हाय रे मोरे बप्पा। अरे हमार जिज्जी, कैसे भला हम नाही कह दिए कि सब्जी ले आवत है कि मोबाइल रिचार्ज कइ दीन, केउ कपड़ा ले आए, केउ कुछ कइ दीन। जिज्जी, अब केकर दिल जाई छोट करे हमार जिज्जी, केहू कहिया लागे ठेस पहुँचे जियरा पे। ललका काकी के जलेबी नाही लेके आवत हैं? अब दहिजरा के जलेबी का करबे? अरे, एकर तो अपने जुगाड़ हेरे के रहत है। सोचन जिज्जी, ऐसे हमरो बेच देबो तो चार पैसा का रोजी रोटी होइ जाई हमार जिज्जी, दुइ पैसा तुहू ले लियो वही में से। नाही ललका बहिनी, हम आपन जवन करित है दादा, अपने बूते करित है, अपने मेहनती करित बाटे, हम ई कुल काम नाई करब, हम तोहार नाई बेचब, जवन दुइ पैसा कमाइत है हम वही खुश बाटी बहिनी। हराम का चीज हम्मे नाई चाही ललका बहिनी हो। आई जिज्जी, बेचो चाहे ना बेचो, अब जाई था पूरब टोलवा सबके यहाँ दई दई दिया। हाँ, का करब, केतना खाब, कुल सर घुर जाई, माटी होइ जाई, कवन फायदा? बस केहू के दई दिया तो ते आशीर्वाद देई। अरे बड़की जिज्जी, नइके निकरी परिउ? का करी बहिनी, जानत हू, सत्यार रही थे तो इनके घरे, उनके घरे, चार गाल मारे, चार जुआक मारे, बहिनी ठीक नाई है दादा। वही महिया जनतू नाई, चलो फुरी फुरक्का कराओ, इस बनाए खाए कहीं अपने धन धन बाज जाई थे, दुइ पैसा को रोजी महिया। हाँ, वस कौनो फायदा है नाई। बताओ का तौल देई तुहाँ? बतावे के ई रहा जिज्जी कि पैसा तो है नाई, गन्ना पाती भाई बिका नाई है, जनते है। और सलोनी के बाप जब दिहैं तब दे पाइब जिज्जी, उधार दे दियो हमें। कहो दखिनहा, हफ्तवा में तो चार दफा तू बाजार जात हू, हर बिफैया के गौरा चौकी, सोमवा गिन्नी नगर, और अलीपुर, और मंगरवा कहिया टेंगरावा, एक्को बाजार छूटत नाई है, तब तोहरे पैसवा रहत है, और हमसे खरीदे गई तोहरे पैसवा नाई रहत है। अरे बड़की जिज्जी, गैरो से भला कहीं मिलत है कि उधार दे दियो? अब तू आपन रही तो सोचन कि लई ले उधार बाड़ी, आपन दीन करब जिज्जी। अरे हमार बहिनी, अपने अपने तो हमार भर्ती अधियाई गए, और हमें नगद दई के मंडी से उठावे के परत है। हैं, हैं, राम दे, गाँव में सब्जिये बेचे के मन नाई कहत, मना कहत चौराहे पे चली जाई। यह गाँव में तो आदत है, अलगवा ले हैं धनिया मरचा का लहसुन कहे हैं दाम दे हैं, मरचा ले हैं, तो धनिया मरचा बकोट बकोट भर अपने उठाई ले हैं। हैं, जैसे लागत ओकर पैसवा ही नहीं लगत बाटे। चलो बड़की अम्मा, अंतिम चला जाए, यहाँ तो लागत है बोहनिये नहीं होई है, जे आवत है ते भुस्स रहत है। हाँ भैया, लागत तो इहे है, काहे से गाँव महिया आई, आधा गाँव तो घूम ढारो तो 20 जने महिया 10 जने उधारे वाले मिलत है। दिए खुए बड़की जिज्जी तो दियो, न दिए खुए तो न दियो, हमें कहे के रहा हम कह दिहन और चली था अपने रास्ता अब। नाई बहिनी, झूठ काव कही, उधार नाई दे पाई, बिहे तना हमरे कुल भर्ती बचा, हम लगहूँ से डूबी जात है, कुल गन्ना पाती बोए पताए रहन, कुल जान लो यही में सब्जी में कुल लुटी गयन। हाँ, बात ई है कि अगर नुकसान चला गया कहूँ तो हमरा झिनकू बप्पा रोज ताना मरिया दादा कि लगाए तो रहे कुल भर्ती भाड़ा मिटाए तो दियो। अबहीं कहाँ हम उन्हें बोली थे, फिर हमें वो बोले लगी हैं।